बहिनी रे बहिनी, अरे मोरे बप्पा रे बप्पा, चटकिलिया के पेड़वा मइहाँ कतना नेबुआ लाग है दादा। यह कहा जात है कि बगल मा छोरा और गाँव गाँव ढिंढोरा। यही बगलिया एतना नेबुआ फरा है और हम कहियो देखबे नाई किहन। बड़ा नीक नीक नेबुआ लाग, आहा, देखे लालिच लागत है। चटकिलिया देखायो नाई परत ही, जाइथे एक झउआ तोरब और घरे लिहा जाब। तनी तनी गर्मी होए लागे, दुपहरिया मइहाँ रस बनाए बनाए पियब। अरे हे बड़की जिज्जी, ई काव करत हयू? हाँ? अरे मोर माई रे माई, ई झिनकिया कहाँ से आई है दादा? के हुआ बहिनी बोलत हियो? हमें देखात नाई है। अरे मोरी मैया रे मैया, कहो बड़की जिज्जी, जब तोहरे देखात नाई है तो कैसे पेड़वा चढ़ गयू तू? पेड़े पर? कौने पेड़े चढ़ी है बहिनी हम? अरे बड़की जिज्जी, पेड़वा चढ़ के एक एक ठो नेबुआ बीन बीन तूरत हियो और कहत हियो कि हमरे देखाते नाई है। अरे बहिनी, सही कहित है, हमरे दुई तीन दिन से दिनहुनी पकड़त है, देखात नाई। पहले तू ई बताओ, तू हुओ के? अरे बड़की जिज्जी, तू हमहिन का नाई चिन्हतिउ? हम झिनका हुई, झिनका। जाओ भतार काटो, हम्मे तो तू डरवाए दिहु रहा। ई बताओ बड़की जिज्जी, कहिया से तोहरे दिनहुनी पकड़े लाग? तुसे का बताई झिनकी, अचानक से दुई तीन दिन से हमें दिना में देखाबे बंद होई गए। ई बताओ बड़की जिज्जी, तू कहती हमरे देखाबे नाई करत है, तो ई कैसे नेबुआ बीन बीन के तूरत हियो? हम जानित है बड़की जिज्जी कि तू झूठ बोलत हियो। तू सोचत हियो कि झिनकिया से झूठ बोल जाई, जौने एका नेबुआ ना दिए के पड़े। सही सही बताए दो बड़की जिज्जी, नाहीं तो हम चटकीला से बताए देबे। इहो भतार काटी का जानी कहाँ से पहुँच गए। अगर एका ना देबे तो चटकिलिया से जाके बताए दे। अरे नाई रे झिनकी नाई, देखात है हम्मे, तुसे तनिका भर झूठ बोले नहा, चटकिलिया से न बतायो, लेकिन थोरे तुहू ले लिहो नेबुआ। यही तो हम चाहत रहे बड़की जिज्जी, चटकिलिया है ये नाई, गई अपने नैहरे, ओकरे भतीजे के बर्थडे है। तब तो ठीक है बहिनी, जब चटकिलिया अपने नैहरे गई तो अपन सबके पूरा रास्ता साफ है। हाँ बड़की जिज्जी, हाँ, आराम से मजे मइहाँ तूर ले एक झउआ और ले चला जाए घरे। जब चटकीला गईन अपने नैहरे तो केहू आवे वाला तो हइये नाई। हाँ, हाँ बड़की जिज्जी, तू हाली हाली तूरो और हम यही लंगिया लखित है कि केहू आवत तो नाई। तूरो तूरो बड़की जिज्जी, यहू अलंगिया है, यहू अलंगिया। अरे बड़की जिज्जी, झउआ हम्मे दे दियो, तू तूर तूर गिराओ और हम बीन बीन धरी। हाँ, हाँ झिनकी, तबे ठिकावे करे, हम डड़िया हिलाई थे, अब तू बीन बीन धर, ले झउआ। हाँ बड़की जिज्जी, अब आराम से तूरो। हिलाए लिया जाए, हो हिलाए लिया जाए, चलो चटकीला के नेबुआ हिलाए लिया जाए। तूर तूर अचार बनाए लिया जाए, हाँ तूर तूर अचार बनाए लिया जाए, चलो चटकीला के नेबुआ चोराए लिया जाए। हाँ चटकीला के नेबुआ चोराए लिया जाए। चलो चटकीला के नेबुआ चोराए लिया जाए। अरे बड़की जिज्जी, का यह पुरान पुरान हरदम गनवा गावत हियो? चटकीला अपने नैहरे गई, उनके भतीजे के बर्थडे है, तो सोहरवे गौतियो। सोहर गाई रे? अरे हाँ बड़की जिज्जी, सोहरवे गाओ, ऐसे सोहर के तो बहार चलत है। हाँ सही कहत हियो रे झिनकी, चलो चलो गाइत है हम। सोवत रहलू अटरिया सपन एक देखियो, सपन एक देखियो, ओ सासू सपन के, हाँ सासू सपन के करतियो विचार, सपन बड़ा सुंदर, सपन बड़ा सुंदर हो। हाँ सासू सपन के करतियो विचार, सपन बड़ा सुंदर, सपन बड़ा सुंदर हो। पहिला सपन सासू देख्यो तो पहिले पहर देख्यो, पहिले पहर देख्यो हो सासू दाही के, हाँ सासू दाही के दहड़िया मोरे हथवा तो दहिया धरत देख्यो, दहिया धरत देख्यो हो। हाँ, सासू दही के दहिया मोरे हथवा तो दहिया धरत देख्यो, दहिया धरत देख्यो। हाली हाली तूरो बड़की जिज्जी, तूरो। अरे तूरी थे बहिनी, तूरी थे। दूसरा सपन सासू देख्यो तो दूसरे पहर देख्यो, दूसरे पहर देख्यो। सासू अमवा घाव द मोरे हथवा तो अमवा तूरत देख्यो, अमवा तूरत देख्यो। बड़ी ढीठ मेहरारू हई दादा, आई हमरे पेड़े में नेबुआ चोरावे और वही बैठी गावत हिन, कैसे देखो। हाँ, सासू अमवा घाव द मोरे हथवा तो अमवा तूरत देख्यो, अमवा तूरत देख्यो। का रे, तू सबे कौने घर के हुआ रे? अरे मोर माई रे माई, ई तो चटकीला बुढ़ऊ हुआ दादा। अरे झिनकी, के हुए बोलत है? अरे बड़की जीजी, चटकीला के बुढ़ऊ हुए। अरे मोर माई रे माई, अब का हुए दादा? अरे बड़की जीजी, हम तो जाइते भाग जाब, अब तुहीं जानो कि तहार का हुए। अरे झिनकी भतार काटी, हमें अकेले कहाँ छोड़ के जात हो रे? उतारत हियो कि मारी एक आध लाठी तू का? कौने घर के हुआ ये मोटकी? लागत है कि बुढ़वा हमें चीन्हत नाई, लाओ कूद के भाग ले हाली से। अरे हे बुढ़ऊ हे, वो तोरे पिछवा सियार आवत है, सियार। जा बुढ़ऊ, चाहे सियार देखो चाहे बिलार देखो, हम कूद के भाग के जाइत है। चल भाग रे झिनकी भाग। कहाँ सियार आवत है? बड़ी चतुर मेहरारू रही ये मोटकी, हमें उल्लू बनाए के और कुल नेबुआ लेके भाग गए।